फूंका परे, आग लागे जाए, बज्जर परे यह समाज मा, यह समाज के रीत रिवाज मा, जवन की मनई के पहुँच से बाहर हो। ऐसे वैसे रीत रिवाज बनावा जात है, ऐसे वैसे फैशनी दुनिया बनाई जात है कि लोग हुआँ तक पहुँचिन न पावे, ओकरे बारे में सोचिन न पावे। हैं? आज हमार जीव इतना दुखी है, इतना रोए ना चुकत है हमरे। एक बिटिया हमरे है, बुढ़ापा आइ गा है, सोची थी बियाह के छुट्टी करी, लेकिन का बताई, महीना में चार जगह रिश्ता रिजेक्ट होत है। ई नाय कि बिटिया हमार नीक सुंदर नाय ना, पढ़े लिखे गुनी ढंगी नाय, बहुत सुंदर पढ़ी लिखी गुनी ढंगी है, लेकिन सिर्फ दहेजे कारण बिटिया में हमरे कमी काढ़ देत हैं। यह जान ले जा कि रात भर नींद नाई आवत है, दिन में खाब नाई नीक लागत है, बीमारी के घर होइ गया है, शरीर में बीमारी व्याप्त होइ गया है। कैसे कही दुख, केहू समझवैया है? जेसे कहा, ओके खेतवा बेच दे, बरिया बेच दे, एक्कै बिटिया तो बची है। एक बात बतावा, खेतवा बरिया बेच के अगर ब्याहवा करब, तो कवन खुशी रही, हैं? का काकी, काहे बोलायू? बड़ी दुखी लागत यहाँ। का कही दुलहिन, सब्जी बनी रही, सब्जिया तीत ही, दाल नाई बनी है जुनिया। किंचा भा माठा मारे होतू तो देतू, वहीं से माठा भात खाए ले। हाँ काकी, धरे ही घरा है, अब्बे लेके आई थी। लेकिन ई ना समझ में आवत, इतना दुखी काहे है? बच्ची रोवती रही, कल ही आए रहन, का बात यह है? रोवे करिहैं, बिटिया के तन लइके पैदा भए हैं तो सारी जनम रोइहैं। हियाँ बाप हियाँ दुख काटे, कहूँ घर भर मिल जाए तो चले हुआँ दुख काटे। पता ना का भगवान बिटिया का देह बनाए हैं। बिटिया बनात की हमें लागत उनके किस्मत में केवल आंसू ही आंसू लिखे हैं। रोवे करिहैं। का काकी, फिर बियाहवा ना फाइनल भा बच्ची के? एक बार तो माई बाप देखे रहे, दोबारा लड़कियो देख लिस, अब कवन नक्शा निकारे हैं? एक ना 10 बार देखें, बिटियो में हमरे कौनो कमी ना है ना, वो हमहू के पता है कमी कहाँ है। मन के दहेजवा ना पावत है, सोचत है नगदवो लेई, गाड़ी लेई, ततना बूत ना है ना। इनके बाबू कहे, या तो गाड़ी ले ले या नगद ले ले। और ओकरे ऊपर घड़ी, अंगूठी, जंजीर, जौन दीन जात फॉर्मेलिटी ऊ दई देवे। जानत यह सोना चांदी केतना महंग, तो उनके मन है गाड़ी दिए, दहेजवो दिए, हमरे माई बाप का घड़ी, अंगूठी, चैन दे, भाई भौजाई दे, एतना के करे है? अरे पढ़ाए है, अपन लड़किया पढ़ाए है कि हम ना अपने बिटिया के पढ़ाएन, हमरे ना खर्चा लाग, तू पालियो हम ना पालेन। ए चाची, ई सब बहाना आटे ना करे के। दहेजवा का कैसे कहि दें कि हमें एतरा चाही? बात बात में कहा थे, कहवाए हुई अगुआ अगुआ से। और कौनो कमी बच्ची में ना है ना। भगवान चाहिए तो नीक नेवर नौकरी मिल जाए उनका। अतनी सुंदर लंबी ठाढ़ी यहाँ, ई सब तो बहाना आए लेत हैं। अब दुख के बात यही है काकी, चार ब्याह महीना भर मा उसट भए, तो दुखी न होइहैं बच्ची। हम यही के मारा ना पूछे उनसे कि उनका जीव दुखी हो जाए। ए बहिनी, जुग जमाना अतरा बदलत जात है, दहेज दिन ब दिन बढ़ा जात है। हमरे ई ना समझ में आवत। एक हमार सबके जमाना रहा, केहू दहेज माने जनते ना रहे का होत है, दहेज के थकताए होत है। जानियो काकी, तब के मनइन दहेज ना जानत रहे, अमीर गरीब सबके बिटिया के बियाह होत रहा। अब आजकल जैसे दहेजवा ले लागे ना, वैसे झेलई लागे। तब के मेहररुए मर्दन के सब सहत रही, आजकल के तो सहबो नाय करती जो लइके आवत ही तो। हाँ, वह बात यह है। हमें तो भैया बहिनी लोग यह बात लागत है कि दहेज शादी मा जौन दीन जात है, उ लड़की का झेले के फीस या। काहे से आज तक जौने लड़की के हम देखे ज्यादा दहेज लइके आवत है, ओहमा से 80% झेलावत ही, बिटियो बदला काढ़त ही। तो दहेज जौन आ लड़की झेले के फीस होत है। सही बात या कि दहेज जौन आ लड़की झेले के ताईं जीवन भर के फीस आटे। पहिले के माई बाप न दहेज दे पावत रहे, तो बिटिया सह लइके रहत रही। अब आज जब माई बाप खेत खतौनी घर दुआर बेच के लोन लइके बियाह करत हाँ, तो बिटियो जाए के बदला काढ़त ही। तो आपे सब बतइहें कि दहेज लेब देब ठीक आय कि नाहीं।